मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। आज तो मजा आइ गे पी के। ई बताओ ले, तू हरदम पी के टुल्ल रहत हो, झिन झिन लड़कियन के मुँह नाई निहारत हो, बिहान के कुछ तुहें होई गे तब का हो करब हम? तू फिर आ गई यहाँ, मैं पीऊंगा, मैं पीऊंगा। पीतेउ नाई तुहें केउ रोके बाटे? इतना दिन से तुम इनहा करी थे, मानत हो, तोहरे साथे साथे हमरो जिंदगी चौपट बा, और हमरे ही साथे साथे लड़कियन के जिंदगी चौपट बा। घर में एक दाना चाउर गोहूँ नाई बचा बा, बेच बेच पी लिहे है, काउ खाए लड़के, काउ खाई हम? तो भाई से अपने मंगा ले, मंगा ले चावल गेहूँ। हाँ, हम मंगा लियो, तू बेच बेच पियो, हरदम शर्म नाई लागत, हम कही चाउर गोहूँ भेजवाई दियो। भाई बहन आई, एक ठो भौजाई बा घर, हम कही इनके खाए के नाई आटत, जब वो आते तब मंगावती, और तू बेच बेच कुल पी डारत हो। हाँ, तो क्यों नहीं देगा? जब वो शादी में 1 लाख रुपया कैश देने कहा था, तब क्यों नहीं दिया? अम्मी, हमरे भूख लाग बा, हमें खाना दे दियो अम्मी, हम दाल भात खाब अम्मी। रो ना बच्चा, अब चलते केउ के से मांग के खियाई दियो, घर में कौन नाई बा, काउ खियाई, काउ बनाई हम? अपने भाई को फोन मिला के कह दो, 1 लाख रुपया भिजवा दे। काहे फोन मिला के कह दी? उनके बाल बच्चा नाई है, तुम्हें जीवन भर दहेजवे देवा करिहैं? क्यों नहीं देगा? फोन मिलाओ, कहो तुरंत, कह दो भिजवाए। नाई, हम नाई कहब, हमें नाई मांगे बा केहू से पैसा कौड़ी। जब तोहरे नाई आटत बा, जौन घर के रहत तिरिन तिरिन तौन बेच के पी डारत हो, तो दूसरे के पैसा से हम खाब जियब? नाई फोन करबू तो तोहर झोंटवा उखाड़ के मारब अब्बे तुहें। नाई फोन करब, हम नाई फोन करब, चाहे मरबो चाहे मार डरबो, इतने साल से मरते तो है हो, हम नाई फोन करब। नीक से भगवान हाथ गोड़ दिए हैं, तो कमाई के नाई चाही, अपन लड़कन बच्चन नाई जियावे के चाही? मंगनी मांगे तोहर पेट भरी? दुनिया में कौन मर्द हैं जौन मंगनी मांग के अपने लड़कन बच्चन के जियावत हैं? कुल मर्द अपने लड़कन बच्चन के पेट भरत हैं कमाई के अपने बूते पे। तू ही एक ठो निकम्मा हो, कान के हमरे साथे बैठावा रहे हो। बैठावा रहन तो काहे हमरे साथे रहती? चली जाओ हमरे घर से। कैसन घर तोहारी? बुढ़ऊ बनवावा घर हुआ तोहार? कैसन हुआ? तू बनवाए होते तब तोहार घर हुआ ना, एक ईंट तो नाई धरवा पाओ कहूँ। अब तुम ज्यादा बोल रही हो, अभी तुमको यहीं मारना शुरू करूंगा, अभी देखो तुम। उहे सहज पाए हो मारे के, मार लियो, मार के पेट भर लियो। पिए हो, चढ़ाए हो, तबे तोहरे अड़बी तड़बी निकरत बाटे। अब जब उतरी जाई तो बोलक सहूर नाई रही तोहरे। रुकी जा तो, अब तू ज्यादा बोलत हो, बिना मार खाए तू सही नाई होबू, तुम्हें कुछ चाहिए अब। और लियो, ये चाहत रहा ना तुम्हें। अरे बाबा, ई छोड़ दियो, हमें लड़कवन के लागी जाई हमरे सतवा सतवा, छोड़ो हमें। नाई मंगू तो तुम्हें मार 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 डारब आज। हे पापा, छोड़ो अम्मी के, नाई हमहू तुम्हें मारब। का कहत ही मरबू, पकड़ झोंटवा पड़का छितराई जाबू। छोड़ो हमरे अम्मी के, हाँ, छोड़ो, छोड़ो अम्मी के। ए अम्मी, चलो मामा के फोन कर दियो, बहुत गंदा है इनके की, हमरे सब नाई रहब। चलो हमरे सब मामा किहाँ चली, ये मारत ही हरदम हरदम अम्मी, चलो। नाई बच्चा, हम कहूँ नाई जाब, यहीं रहब, हम कहूँ नाई जाब केहू घरे। जाओ, जाओ, मामा किहाँ केरुआ के बा, कुलिन के लेके जाओ यहाँ से। ए अम्मी, चलो ना मामा किहाँ, वहाँ खनो खाए के मिलत है, यहाँ खनो नाई मिलत, मारत ही, चलो अम्मी मामा किहाँ। हाँ, हम जात हई, संझा का आइब तो केहू जने घरे मिलो भर ना, जाओ अपने मामा किहाँ सब जने, यहाँ रहे कौनो काम नाई बा। जा कह दियो अपने मामा से 1 लाख रुपया भेजवाई दिए, तब घर में रहे दियब हम, नाई तो नाई रहे दियब, जाओ वहीं रहो सब जने। चलो बच्चा, अब चलो एक परी, एको दाना घर में खाए पिए के